देखा। जब से बड़ा बहन तब से काम, काम, काम मार के इतना काम, गाँव में सबके बियाह होइ गया, सिर्फ हम ही बचा हन। हाँ, गेड़ा काट के लाओ, भैंस खवाओ, हर चीज दुनिया भर के भाई। ओके, बियाह होइ गए, जोगिंदरो के बियाह होइ गए, सिर्फ हमरे खाइ लियो। इतना मार पीट के लेके आए हैं, हम नखड़ा है, चलौना दे उन्हें। आज भैया से बतिया करी ली, बियाहवा करेंगे कि हाँ, बस भागे पड़ी। ताप लियो, ताप लियो। भैया, एक बात तोसे कहबे रहे। हाँ, बताओ। कहो तो कही। कहो। भोलैया के बियाह होइ गए। हैं? जोगिंदरो के बियाह होइ गए। ये अपने गाँव जोगिंदर हमारा है। जोगिंदर तो हम ही हुई। कौन? अरे, तोरे नंबर के मिलाव नहीं है। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। पिछवा वाले गाँव में रहत है, हाँ, हाँ। वो बियाह होइ गए। हाँ। अब गउँवा में सिर्फ कुंवारा हम ही बचे हैं। हाँ। और लागत है ठंडिया बीत जी, हमार बियाह ना हुई। नहीं, ऐसन बात ना है, रुको, भैंसिया वैसिया बेचे दे, पैसा से जानते हो परेशानी है। हैं? भैया, बात पैसे के परेशानी के हम नहीं कहित है। हाँ। हम ई कहित है कि अगर हमार बियाह कइलू तो हमार मेहरुआ घर के अंदरवा करी, हाँ। हम घर के बहरवा करब। हाँ। तो सिर्फ काम से मतलब है, और का? इतने दिन से काम करत होइ गए हम, भैंस पाले, चार चार ठो जियाए हो। एको दिन कहो कि भैया प्यार ना कर, आज हमें करे दीथे। अरे परेशान ना रहो, अब की लगन में तोहार बियाहवा कराए दीथे। अब की लगन का? अब ठंडी बीत के अब लगन का? अभी ठंडी अरे तो मइया तक होइ जाए बियाहवा ना, काहे परेशान हो? बिहार खिचड़ी उचड़ी न निकर जाए तब बढ़िया सब देखे सुने वाले। अब बात भैया खिचड़ी उचड़ी के हम ना जानते। हाँ। अगर करावे को तो ये ठंडी में कराई दियो। चलो ठीक है, आवे वाले हैं एक दो लोग देखे। हाँ। अइहे तब देखा जाए, बैठ जाए तो करवाए दीथे और का हो। अब करवावा चाहिए तो करवाए का दो, जोगिंदर वाल के बियाह होइ गए, जौन पागल घूमत रहे अपने को पिछवा, उनके बियाह होइ गए। अरे होइ जाए, परेशान ना रहो, ऐसा होइ जाए तोहार बियाहवा। तब ऐसो करवाए दो तो ठीक है भाई, नहीं तो हम जाइथे परदेस। नहीं, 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 परदेस, परदेस ना जाए का, कुल कमवा के करी? अब कमवा के हम ठेका ना लिए, हमार बियाह ना करियो तो हम इतना परदेस चले कुल भैंस हीन, कुल गेड़ा ओड़ा बाले वाले पड़त है, खवावे पड़त है। हाँ, तो यही मारे तो हमें पाले हो। हाँ, अरे, भैंसिए जाल मारे। हाँ। भाई हुई, भाई तोहार कसाई नहीं हुई। भाई हो तो हमार बियाह कराए तो ही लगन में, ठंडी में हमार बियाह होइ जात है। तो बियाहवा कराइबे यार, काहे परेशान? कहाँ बियाह कराइयो? 2 दिन में देखे वाले हैं, रुका। बोले, एक बियाह होइ गए, हम तो छोड़ रहा। तुम्हें खाली कमावे का मतलब है। हाँ। अब मैं तोरे वैसे बियाह होइ जाता, पैसा कौड़ी ना इकट्ठा करे पड़ी। अरे, पैसा कौड़ी काहे ना इकट्ठा करे पड़ी? तो रुका रहो, भैंसे से बेचाए दे दो, 2 दिन मइया आवे वाले हैं, एक दो लोग देखे। अरे, 6 महीना दूधवा बेचो भैंसे को, पैसा का कियो? तो वह कुल तो बटोरी था, कुल मेहरुआ खातिर तोरे जेवर ओवर कुछ बनवावे पड़ी, कुल आजा बाजा बुक करावे पड़ी, कैसे चली ले आई? अपन तो 18 साल में कइ लिए रहो। अरे, तब घरा खाना बनावे वाला कोई नहीं रहा, तब कइ लिए रहे। हाँ, तो बस वही तोहार खाना बनावे वाला मिल जाए, काम करे वाला मिल जाए, फिर बाकी दुनिया जाए भाड़ में ही। चलो ठीक है, ठीक, देखो भैंसे वैसे खाती कि ना, एक दो दिन अब देखी, तब एक दो दिन में अगर हमार बियाह वाला करी तो हम भाग जी परदेस। अरे, एक दो दिन बाद बियाह होत है। यही ठंडी वरना बियाह हुआ तो हम परदेस भाग जीबे। 2 दिन बाद देखे वाले आए हुए वाला है, बतइबे। ठीक है। हाँ, ठीक। चलो, आज पता करन, हाँ, तो जोगिंदर के यहाँ पता चला है एक ठो, तो अगर होइ सके तो आज तय तमाम कइ दिया जाई। हाँ, तो चलो पूछ लिया जाए कि जोगिंदर के घर कौन हुए, तो बाद में आज तय तमाम हो जाई सब। ठीक। अरे जोगिंदर भाई, घर ये हो? हाँ, हाँ, बताओ भैया, बताओ। आप हो कहाँ जोगिंदर? हाँ। अरे हाँ ना, आपके यहाँ यार काम से ना। ए, कौनो कुर्सिया ले आ तो बाबू, ले आ, ले आ। अरे ठीक है भैया। अरे, अरे, बैठो, बैठो। अरे ठीक है। एक ठो यहाँ लगा दो कुर्सी, एक ठो यहाँ लगाओ। बस, बस, बस। बैठो भैया। बैठो। अरे आए ना भैया, तोरे लगे। हाँ, बताओ। काम रहा। जौन फोनो बतिया भई रहा? हाँ, जौन फोनो बतिया भा रहा, हम के ना देख ओकली पसंद वसंद आ जाए तो फिर बात वात करी। सब देख लियो है, सपनवे है। हाँ। जौन कुछ है। अच्छा, अच्छा। हाँ। तो फिर मांग वांग का है भैया? चाचा, चाचा, तोरे के मेहमान आए हैं। मेहमान आए हैं? हाँ। ए भाई, तनी देखो, मेहमान देखो। अरे रुको यार। अरे भाई, देखिए, लागत बियाह देखे आए हैं भाई, रोको यार, ना भाई, लागत बियाह देखे आए हैं भाई। अब भैया के अपने बहुत गलत समझते हैं भाई, लेकिन मान के बतिया, लागत बियाहवा देखे चला है सब हो। भैया देख लिहे हो ना? भैया, मारे। तब अगिया ना जलाओ भैया। अरे ठीक है। जलाई दे क्या? नहीं, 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 नहीं। अब ऐसे झूरे बैठा हो। कुछ ला पानी वानी पियाओ। हाँ, ठीक। अरे पियो। ठीक है, पानी वानी यार। अरे, हाँ, तो बताओ। तो वह पूछत रहन कि मांग वांग का है? मांग वांग कुछ नहीं भाई, कुछ नहीं मांग वांग। अरे, फ्री में दे दिए भाई। अरे भैया, तू पैसे का मांग करते हो? फ्री में दे दी तब तुम्हें का लागत है? हमें का लागत का है? देखो भाई, पैसा से मांग कुछ नहीं है। हाँ, बस एक जोड़ा लड़की घरे भेज दो। तो ब्याह करते हो, हमें पैसा नहीं लेके भाई। हाँ। केकर ब्याह होता है? हमार ब्याह तो देखे आए हो। अरे भैंस भी खरीदे आए हैं, तोहार ब्याह देखे ना आए हैं। भाग, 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 भाग। सुन ले क्या हमेशा ब्याह हमें लगा कि ब्याह देखे आए, छोटुआ जाके बताए कि ब्याह देखे आए हैं। ब्याह बिना निकरा जाता हो। अरे हमरे भैंस ले आए ना भैया। तो भैंस के काहे ना बात करते, हमें लगा कि ब्याह के बात करे आते हो। तो भैंस बेच डारो, हमें नहीं रखे के, हम जाते बम्बई। तो तोर ब्याह खातिर तो भैंसिया बेचित है। भाई, अभी खातिर बेचा था, हमें लगा ब्याह देखे आए हैं। फिर वही बात। तो चल दिया था। भैंस के सामने बात किया था। भैंस के सामने बात कर। कि ब्याह देखे आए हैं। अरे तोरे ब्याह खातिर भैंसिया बेचित है, तो भैंस के जाए घारी में बात करते भाई, यहाँ बैठा जैसे लागत हमें ब्याह देखे आए हैं। तू जाओ अपन काम करो, हाँ। जाओ, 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 जाओ अपन काम करो। अजीब है, ऐसे आए बात करे। बियाहवा बिना भैया पगलान जाते, का करी? हाँ। वही बियाह, बियाह जी। अब वो हमरे वहाँ भैंस का बात करी तो कहा थे बियाह देखे आए हो। तब हम पकड़ी था, तब हमें कुछ शक नहीं रहा लागल। चलो ठीक है, और का तब कहिया लेबो? अरे अब देखी थे। हैं? हाँ। वैसे गिराहक आव के मैं बेचे के, कौन हिसाब से कर बियाहवा कराए डारी। लेकिन दमवा ज्यादा मांगे। अरे ठीक है, जब लिए एगो दिए कोई तो कुछ कम कर दिए, ओकर बात ना है। हाँ, अब जहिया चाही तहिया बताओ, चले आए। तो ठीक है, हम दिन नहीं आई बहुत का। ठीक, ठीक, ठीक भैया, ठीक। चलो ठीक है, चलो। ठीक है भैया। चलो भैया, ठीक। ठीक है, चलो भैया। ठीक। बताओ साले, बियाहवा बिना निकरा जाते, एकर बड़कना बियाहवा करे बिना नाहीं ठिकाई। ए बड़कना, हियाँ, हियाँ आओ। हम ना आइबे। अरे हियाँ बताई, बहुत तोरे भले बात कही थे, आओ। बैठो, बैठो। का भले बात कहते हो? हैं? सुनो। हाँ। भैंसिया गई बिकाए। हाँ। कल अइहैं आने। और कल नहीं, मैं परसों अइहैं। और कल हियाँ आवत हैं देखे वाले। मैं थोड़ी ना होता भैया। अरे सुन लो यार। मार दियो चार मने के सामने बेइज्जत होई गए। अरे वो कुल भैंस गोरू वाले रहे हो, कोनो बात नहीं, मतलब। अरे तुम्हें बतावे ना चाहिए कि भैंस देखे आए रहे। अरे तो तोहार हम भाव तय करत हैं, भैंसिया के तो भाव तय करत हैं, तो नहीं समझ चाहिए। तो बोले ना चाहिए एको जबान की भैंस बेची थे। सुनो बता, हाँ, चलो ठीक है, सुन, सुन, हाँ, हम भैया बम्बई जाई थे। सुनो, बात ये है, कल हियाँ अइहैं देखे वाले, हाँ। तो थोड़ा साफ सफाई से, हिसाब किताब से रहो उनके समनवा कि हाँ, पसंद कइ लिए। बात समझो? हाँ। हाँ, ई नाय कि मतलब वहाँ थोड़ा नहा धो चिक्कन उक्कन रहो, कुल घर मुहारा चिक्कन मुक्कन करे रहो कि ताकि देखें कि हाँ, लड़कवा नीक है। तब ठीक है, कल यहाँ अइहैं ना, पक्का भैंस वाले तो ना अइहैं? नहीं, नहीं, देखे वाले हैं। तब ठीक है, हम जाई थे, तब तैयारी करी कोनो चीज के। हाँ, ठीक, ठीक, जाओ, हम जाई थे। हाँ। ठीक। ठीक है। चलो ठीक है यार, आ जाते कल यहाँ तो ब्याह तय हो जा, ठीक रहा। रुकाओ, लागत ही है घरा हुए। ये हो भैया। भैया, आया हम। आओ। जय राम, जय राम। जय राम। बैठो भैया, बैठो, बैठो। भैया, ये घर आओ जोगिंदर का? हाँ, हम ही हुए बाबू, बैठो। अच्छा, तू ही हो? आओ बड़कनू, बैठो। बैठो भैया। बैठा जा, बैठा जा, बैठा जा। हाँ, बैठो भैया। और भैया, तब बताओ। हाँ, सब बढ़िया है भैया, अपने बताओ घर का हाल चाल। बढ़िया, अपने बताओ। बस यह आए रहन, सुने तोरे कौनो भाई है। हाँ, हाँ। हाँ, तो वही तोरे भाई के लिए आए रहन भैया, देख ओख ली। हाँ। हाँ। नहीं, बियाहवा तो करे के ओकर ऐसन बात ना है, कैसे कि अच्छा। हाँ। वो एक मिला बचबे करा है। अच्छा। कहे वो के फुर्सत पाई जाई। नहीं तो ठीक है भैया, अब यहाँ जौन है, भाई तो खरुआस रहा। खरुआस होते, हाँ। ये लंगावा नहीं गए, अब ये 14 के बाद में उतर जाई, ओकरे बाद तब फिर तब कुछ आगे दिन ठिकाना रखा जाए, वही में कह लिया जाए। हाँ। चलो ठीक है, ठीक है। ए बड़कना। लागत है बियाहवा देखे आई, यहाँ बैठा तो है ना, बरवा रोझा लिख का लिए, कंघा लिए घूमी थे। बरवा कटवाए लेते हैं, लेकिन का बताए, इतनी टाइम ये खोले भी ना हो, कौनो जइबे तो हो जी टाइम। लेकिन यार भैया कहिन ना कि साफ सफाई रखियो, दुअरवा तो साफ नहीं है। एक काम करी लो, फट से झाड़ियो मार दी। ताकि जानो जी ही काम काजू है, उतार दी और फिर झड़ुइया मार देबे फटाक से। काम काजू भी समझ जी, अपन सफाइयो भी होई, देखे में घर परिवार अच्छा लागी कि भैया दमादो उतार दी, सफाइया मार दी। चाचा, पैरवा तनी उठाइए। ए भैया, लड़िकवा का पैर उठा भैया। अरे, ओ, गिर गयो। अरे भैया। का करत है बाबू? अरे भैया, सफाइया मार दी भैया, हम कहें सफाइया मार दी। बैठो। बैठो। लड़का है वही। बैठो। पैरवा तनी उठाइ ले भैया, तू तो अरे तू जाओ काम करो, बाहर का ए कुछ लइ आओ, जाओ ही। लाई थे, लाई, तनी सफाइया कइ दी। जल्दी जल्दी भुलाए गए हैं। हाँ, अब वो टाइम होत रहा। बताओ भैया, तब का हो? तब लड़कवा कहाँ? लड़कवा लड़कवा नहीं कहाँ? देखे अभी? अबहीं तो ना अभी तो भैया, नहीं देखा गया। सही? तब का? ये कौन लड़का होए? आवा झाड़ू वाड़ू मार के हमें छुटवाई दी। वो लड़का वो है तो हो जो बियाहवा करे। हाँ? वह लड़का हुआ? वो लड़का हुआ? अरे कैसन बात कहत हो? अरे, अरे, बैठो, कहाँ जात हो? बैठो, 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 बैठो। अरे, कहाँ बैठी अब? अरे। बैठक बात ना, हमें थोड़ा काम का आई। हाँ। आई तो आवाज आती। अरे, सुनो, सुनो, अरे, सुनो, आवाज आती है, अरे। आवाज आती है। कहाँ भैया? बैठो, लाई तो पनिया, पनिया खातिर भागा जाता भैया। नहीं, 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 पनिया खातिर नहीं। पानी की बात है तो पानी लाई थे। चचा, बैठो तू। बैठो तू, गुस्सा हो ना भाई। हमें लागत है ना, इन्हें बापुए, पनिया नहीं दीनी, मारे गुस्सा ये का? समझ में आवत है, हाँ? हाँ। इन्हें लागत का बोले भैया, ये कुल अल्टर है। बा, एकदम पागल देखा। हमें बौरहा लागत है। ए भाई, बात सुनो, एक काम करो। हम पानी लेके आए थे, पानी की बात है तो बैठो तू यहाँ, पानी लेके आए थे। जाओ, जाओ, लेके आओ, जाओ, लेके आओ, जाओ। पिया पानी, पानी हम लेके आए थे, नाश्ता भी लेके आए थे। हाँ, लड़कवा यह हुआ। देखो, हम आए थे। बोला था, काम काजू है पूरा, जितना भैंस वैंस ही कुल यह देखत है। देखें, देखें, खेत बारी। कितना काम काजू है। खेत बारी कुल। हड्डी टूट आई हमार। नहीं, वो तेलवा रखा, नूरानी तेलवा लाई दी, दी थे, मल ले पैरवा मैया, मल दी थे, हम लेटो तू ही मल दी थे। ए भैया। काजू लड़का है। अरे चलो, हमरे ए चचा, ए, मानो बतिया। अच्छा, अरे लगन भैया, चला तो है, बतिया मानो। अरे देख लिया। नहीं, नहीं, पनिया तुम्हें दे दी थे। भैया, तू पकड़ काहे नहीं? अरे, तू अब रिश्ता छूट जाई। हम पनिया दे रिश्ता करबो? हैं? अरे भाई, हम कहें गड़िया लेके तो चल। जबरदस्ती। हाँ। बैठे बताई। हम कौन मेर करे रहन बताओ? तो है का समझाए ना? का समझाए रहे? कि कोई आए देखे सुने तो साफ सफाई से रहे हो। अब हम जल्दी जल्दी भूल गए। तो तू एका सफाई लागे ओका उल्टाइन दिहो तो के तुमसे बियाह करी? कुल कहा तो लड़का बउरहा है। जब ओके जांगर ना है तो बिटी बक्का जांगर हुई। तो जांगर से तुम्हें का मतलब रहा? हमें भैया पूरे गाँव में हल्ला हो जाए कि लड़कवा बउरहा हो तो के तुम्हें देखे आई बताओ? तुम ही तो कहो साफ सफाई करो। अरे तो तोहरे देहिया कहना कि भैया नहाए धोए सुंदर मुन्नर रहो कि इहे देखे तो नीक लागे हो। अब तू आए उन्हें उल्टाई दिहो। चलो अब की लेके आप झाड़ू मारे तुम्हें कहना कि झाड़ू मारे के यहाँ पहले ओका कुल करा जात है। अरे हम ना देख पाएन भाई, बाद में देखें तो हम कहें न मार दी झड़ुइया, न तो दुआरा गंदा रहा। का बतावा, एक ठो अइबो करा रहा कोनो हिसाब से तो वो अब नहीं आई। अब नहीं आई। हाँ। अब देखा जाए, आई तो आई, नहीं तो अब वो थोड़ो आई, अब वो बउरहा तुम्हें घोषित करके चला गए कुल। नहीं भैया, एक काम करो। हाँ। अब की जाओ तू वहाँ मार्केटिया में यहाँ। हाँ। गोंडा मोड़ा पसवा, हुआँ जाके बियाह देखो तू। अरे कैसे हम ना? लड़का वाला होके जाबे दूसरे घर बियाह देखे? अरे अब चलत है भैया, तू बतिया मानो, इतना चलत है। तू हमरे लिए नहीं करियो। अरे तुम परेशान कइ डारे हो का तू कहो फोन लगाओ, आओ तू। अब की आई देखे तो देखो सही सही रहो। अब की हम एकदम सही सही, एकदम साफ सुथरा रहिबे। हाँ। अपने आप का साफ सुथरा रखब, दुआरा उआरा चिंता नहीं चाहे जो आई है तो उनके मान सम्मान इज्जत करे, गोड़ वोड़ धई लिहो। एकदम गोड़ वोड़ धई जाओ। बढ़िया से मतलब रहो। तो ठीक है, अब कब अइहे? अब लग बतइबे, रुका रहो, देखी कहूँ व्यवस्था करित है तब। ठीक, जल्दी करो। हाँ, और ठीक। तुम जाते कि भैंसे टारे थे, परसों आई लेके दिन भैंसिया? हाँ, हाँ, जाओ, तो हम जाते भैंसे टारे। जाओ, ठीक, ठीक। बड़ा मुसीबत है, एक ठो कोनो आइबो कर रहा देखे के लिए, तो मारिस उल्टा उल्टा कुल बेकार कर दिस। चलो ठीक है, देखी थे और कहूँ जुगाड़ हो जात तो ठीक रहत। हाँ भैया। नमस्कार भैया। नमस्कार, का हाल है भैया? अरे हमार बढ़िया, अपने बताओ। हाँ, सब ठीक है। ठीक है? हाँ, सब बढ़िया है। अरे कहूँ छोटके भैया खातिर बतौते यार, लड़किया उड़किया तो ठीक रहत, बियाहवा कइ देतन। अरे तुम्हारे भरोसे हेरत है अपने बिटिया बियाह, मने करवाए दी। तब लड़किया मने ठीक ठाक ही? हाँ, लड़किया तो यार पढ़ी लिखी, संस्कारी ही। अच्छा, अच्छा। हाँ। तब ना हो तो कल भेजो, अगर बैठे तो। हाँ। कई डारा जाए। हाँ। हाँ, तो मैं भेज दी थी तोरे घर, और का? हाँ, ठीक, ठीक। हाँ, मैं भेज दी थे, उन्हों परेशान है बेचारू, बहुत दिन से ये रहते हैं। चलो ठीक है, कल भेजो तो देखा जाए। हाँ, ठीक है, काल भेज। ठीक, ठीक। ए बड़कन, यहाँ आओ। हाँ भैया। सुनो। हाँ, सुनाओ। कल यहाँ देखे ही हैं। हाँ। लेकिन मतलब झाड़ू वाड़ू इतना खातिर ना मारे लागे हो। नहीं भैया, आज हम झड़ुआ पहले मार देबे। हाँ। और झाड़ू वाड़ू नहीं मारब। और बढ़िया से मतलब नहाए धोए के अपन बार बार झार के बढ़िया से। नहीं, बरवा तो ओइ दिनो झारे रहे। अरे तो वो इतना झारे रहे, लेकिन झाड़ू वाड़ू देखे कोई गिरा रहो ना, बढ़िया से गोड़ वोड़ रख लियो। हैं? ठीक भैया, ठीक। हाँ, जस हुई तस कल यहाँ आओ। भैया, जोगिंदर के घर आया हुआ है? हाँ, हाँ भैया, हम यहाँ हुए हैं। कौन हो? यही हो भैया? हाँ, हाँ, वही जोगिंदर हूँ। घर वाला तो भाई बनवाए हो बहुत अच्छे से यार। हाँ, सब बना है। अरे, अरे, ये का हो, ये का हो, ये का हो, ये का हो भाई भैया? का कि लड़का तो देस यार, पिछवा वाला खड़े। अच्छा, चलो, ठीक है, ठीक है, और बैठो। ठीक है? हाँ, बढ़िया, बैठो, बैठो। भैंसिया वैसिया कुल तारे हो? हाँ। बड़े भैंस रखे हो यार। तब का करा जाए भैया, अब देहात में यहाँ जानते हो। अच्छा, अच्छा। घरा वरा भाई तो बहुत अच्छा बनवा लिए हुए हैं। हाँ। ए, सुन, तोरे लड़का है सुनन है। लड़का नहीं, भाई हो। तब भाई सुनन है। हाँ। गलत बोली हुई तब। हाँ, हाँ, हाँ। तब शादी करे के हो के? हाँ, बहुत जरूरी है, कई डारी यार, छुट्टी मिल जाए। अच्छा, अच्छा। तो भाई कही तो सदिया, एक तो बिटिया ही घरा मा, तो वह ना देखे। अच्छा, अच्छा। तो लड़का को बुलाते। कल यहाँ भी हवा देखे आई है, ठंडी इतना है, जैकेट है नहीं। ए यार, जैकेटिया टांगे तो है, यही ले ली। बियाह वाह हो जी, ओके बाद में बियाह में तो मिलबे के, इनके दई दे बाद में यहाँ। पहन लो, के जाने जाई, धोए टांगे रहू गरियाई भैया। चलो बाद में देखा जी, बियाह हो ही जाए, बात कौन यार। ये तो भैया लड़को को बुलाइतो जल्दी यार थोड़ा। हाँ, हाँ, आवत है, आओ, बड़कन कहाँ रह गए हो? बहुत ठंडी हो गए भाई। हाँ, ठंडी, नहीं, नहीं, ठंडी। हाँ भैया। हाँ। जियो भैया, जियो, खुश रहो भैया। हाँ भैया। खुश रहो भाई, खुश रहो। लड़को है वो भैया। हाँ, यह लड़का हो, बहुत संस्कारी लड़का है। नीक देखाते भाई। हाँ, बहुत संस्कारी लड़का है। नाम तार का है? बड़कन नाम है भैया, काहे ना बतौते हो? अरे जाना था तोहरे मुँह से भाई, पढ़े कितना हो? बताओ भैया, कितना पढ़े हैं? 12 तक पढ़े हैं भैया। खेतवा भाई तोरे कितना है? 50। अब खेतवा हमरे नाम कहाँ होई जी? अरे भाई, बप्पा तोरे हुए, एकलौता हो भाई, तो खेतवा बप्पा तोरे दिखाते, हमार भाई हुए। भाई हुए, देखो, बटा बटा ना है, 50 बीघा है, 50 बीघा में दुई लोग हैं। अच्छा, दुई लोग। हाँ, ठीक, 25 इनके, 25 हमार। नहीं तो भाई, सही है तब तो। का रे भैया, ते कहाँ है? नहीं जाने हो? हाँ। अरे, हम कल ये का बोले, जकटिया अपन है, इतनी जकटिया नहीं है। अरे, अरे, ये का यार? तहार भेवा चोरो हो यार। नहीं यार, ऐसे कैसे यार? ये भाई तो चोरो हो यार, हम नहीं कर अरे, कौन चीज का हमें कमी है, चोरी काहे कौन बात होत है? हम आज जाके निकाल। रुको, रुको, देखा तो, देखा तो। रुको, अरे भैया, रुको। चोरी करे हैं? चोरी नहीं करे हैं। अरे यार, जाए चोरी करे। अरे यार, रुको यार। वाला बना के ले चलब। ते चोरी करे हैं? रुको भैया, चोरी नहीं, बाहर हो जकटिया। सबका ठंडी के मारे गाँड़ फटा जात है। तो का हमसे काहे चाहिए ना? निकाल, अरे भैया, निकाल। छोड़ो, छोड़ो, काहे पकड़े हो, काहे पकड़े हो? अरे हमारे कल हेस का वाले जकटिया चढ़ा, हम ठंडी के मारे भैया, हम चोरी नहीं करे हैं। हाँ? धोवा नहीं रहे कपड़ा तो हम पहन लिए इनके। अरे तो हम बतावे चाहिए ना, हम सब तो का जैकेट ना ले लेते। तो हम नहीं जवाब दूंगा, का करी? हम तो उधर रहे, सामने से तो जकटिया गायब करे है। अरे चोर हो गया, चोर हो गया, मार, भैया तो, मार। भैया तो मैं कहाँ जाके जात रहो? हम जानते भैया, हम देखा, हम देखा, 50 बीघा के जोता रहा तो हमार ते क्या करे? ते छोड़, ते छोड़, ले चल, बराती का ले चल। आज एक हम तू डार, रुका रहो। सुन, भाई, तो भैया हम ए, मारे ना मारे, ते ना मारे, चल। अरे, जोगिंदर भैया, हमारे जर्सी दवाई दो। हाँ, चलो, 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 चलो। ले अपन जर्सी, हमारे बियाह में थोड़ा आवे के नहीं है। हाँ, तो हम अब इनका बियाह बुलाओ नहीं है। ये कहाँ से? हाँ, ऐसे कहीं बियाह नहीं हमारे यहाँ तू। अरे, तोहार बियाह बैठी तब तो ही है। कब्बो तो बैठी। कब्बो ना बैठी, तू भागो, चलो, चलो। बियाह में हमारे आओ नहीं तू है। बियाह, जौन बियाह होता है, अपन केस के भगाई देते हैं, बियाह तोहार कहाँ बैठी? अरे भैया, साफ जैकेट नहीं रहा, तुम पहन लो। कुंवारे रड़ुए रहो, ऐसे तुम मर जाओ, जाओ, हम जाए थे। हम बम्बई जाए थे। बस, जाओ।